मोटकी बहिनी, यह शायद हमार चटकोरे मन कहत है, मना कहत है कि बढ़िया तीते तीत चटकोरे मिले और हम खाई। अरे बहिनी, पता नहीं का होइ गवा है यह शायद हम्मै। अरे बहिनी, नेवता उता अब शायद खाए जाते नाहीं हैं, नाहीं तो बहिनी नेवता उता जब खाए जाओ तो बढ़िया चटकोरे हुआँ मिलते है। लेकिन बहिनी, जब से ई बफर सिस्टम चल गवा है ना, तब से छोड़ दिहन खाए वाए जाब केहू किहाँ नेवता ओता। काहे से खड़े खड़े परसो, खड़े खड़े खाओ। और बहिनी, जूता चप्पल पहिर के परसतो है और जूता चप्पल पहिर के सब खातो है। यही से मनई नाई कहत है कि जाई हुआँ बफर सिस्टम में यहाँ खाई। हमार मनई नाई भरत बहिनी। पहले रहा बहिनी तो बढ़िया लीप सैत के, अरे बहारा जाए, अब फिर पानी छिचकारा जाए, और दरी बिछावा जाए, ओकरे बाद में चटाई वटाई बिछावा जाए, और फिर पतरी धइ के बहिनी बैठाए दीन जाए सबका, और बिना जूता चप्पल पहिर के परसे, और बिना जूता चप्पल पहिरे ही सब खातो रहा। उ सिस्टम बहिनी बहुत बढ़िया रहा, वही महिया हम ना मन भर के पेट भर के खात रहन। अरे बहिनी, और ई जौन बफरवा सिस्टमवा है, वही महिया बहिनी जूठ कूठ थरिया लइके सब खावा करिहैं, फिर वही महिया परसावा करिहैं। ई हमरे मने नाई भावत बहिनी। और माला मंतर लिहा रहो ना, तो औरे मन नाई कहते, तनिको फरचई नाई है कि तनिको फरचई हुए। हाँ? ओसे नीक तो यह है बहिनी कि पतोहिया हमार घर ही बनाए दीन करे चटर पटर, हम घर ही बैठ के खाए ले, हाँ, नहीं तो। लेकिन हे बहिनी, जौन हमार पतोहिया बाय ना, ओकरे तो जान पतो जैसे दाल भात रोटी सब्जी के अलावा कुछ बनावे के अउतै नाई है। अरे बहिनी, कहियो ही नाई कहत बाय कि लाओ नीक नोहर कौनो चीज बनाए दी और बुढ़िया हमार खाए लियाए। अरे बहिनी, आज हमार दलभरी पूड़ी और खीर खाए बहुत मन कहत है, और जो मिल जाए बहिनी आज हम्मे ना, तो यह जान जो खूब हनक के हम खाई, अतना हमार मन कहत है जोर से। हाँ? जाई तो बहिनी कह देब अपने पतोहिया से कि दलभरी वाली पुड़िया बनाए डारो, चाहे छान के बनाए दिए, चाहे वही बहिनी तवा पे उल्ट पुल्ट के बनाए दिए। काहे से वो बिना कहे तो बनइहै ना कि अपने मन से लाओ बनाए दे, और बनवइबे थोड़े खीर, और बहिनी आज खाबे हम दबाई के। अरे बहिनी, जो हमार पतोहिया कुछ बनौतो है ना, तो जानती का बनावत बाय? मैगी। अरे बहिनी, मैगी खाथिन, मैगी। हाँ? अरे बहिनी, उ मोट मोट केचुआ सब में नीको नाहीं लागत है। जान पड़त जैसे बरसाती केचुआ है, नहीं तो घिना लागत है हमरे बहिनी, उ कब्बो हम खाबे नाहीं किहन। हाँ? अरे पतोहिया, मर गयू का रे, निखरतियो काहे नाहीं? का हुआ अम्मा, का उतना जोर से चिल्लाते हैं, हाँ? नहीं तो एक तो अकेल मनई दुनिया भर जीव का काम रहत है, ऊपर से तुहू काँव काँव चिल्लावा करते हो, हाँ? नहीं तो अरे बूढ़ा, चहिया वहिया तो पी लियो, अब काव चिल्लात हो तू, हाँ? हे पतोहिया, आज हमार दलभरी पूड़ी खाए के मन कहत है रे, तो तनिका दलिया भिए के और संझवा के बनाए देतू पीस पास के बढ़िया हींग ओंग डाई के, और तनिका खीरो बनाए देतू, बहुत मन कहत है हमार रे, बनाए देतू, खवाए देतू हम्मे। अरे दुल्हनिया, यह जाने रहो कि दलभरिया खाए के बिना ना हमार जीव निखरत बाय, मन कहत है कि कब हम पाए जाई खाए ले, जिभिया हमार चटर पटर हुअत है रे। देखत हयो बूढ़ा कि अकेल जीव है हमार और दुनिया भर टहल बाय, और ऊपर से तुहा ई का जानी कब हम दलभरी बनाए दे दे, हाँ? नहीं तो तनिको समझतियो नहीं तू। अम्मा, मौका सौका नाई है अम्मा, दुनिया भर के टिटिम करी तो चली हम तुहे खातिर दलभरी बनाई। अरे दुल्हन, तनिका बनाए देतियो, हमार जियरा वही दलभरिया में लाग बाय दुल्हन, अटका है यह जाने रहो जियरा हमार। अरे तनिका भर मौका निकाल लो दुल्हन। अरे बूढ़ा, नान भरक दिन हुआ त यही में कपड़ा लत्ता, खाना पानी, झाड़ू बहारू, गेदहरन कहिया सम्हारो, कवन मेरी ही मौका निकाल ली, बताई दे तू हम्मे। अब्बे तहार सबका मन कह दिया ना, तो वही भीतरी में यहाँ सारा दिन लाग रहबो, कलहर भूज के बनाए खाए लेबो, और जो बुढ़िया कुछ कह दिया ना बनावे कहिया, तो तहार सबके नानी माई मर जाती हैं। हाँ? चुपाई मार के जाओ, दलभरी आज बनाओ, जो दलभरी ना बने, तो आज हम खाब ना, चाहे जौन होइ जाए। अरे हे बूढ़ा, खाओ और चाहे उखड़ परो, हमरे लगे टेम रहे तो बनाइब और नहीं तो ना बनाइब, हाँ नहीं तो। अरे बहिनी, ये साइड तो लगन चलत बाय, चार छह जनी हमार ब्लाउज दे गए रही और कहीं ना अर्जेंटिया है, हमार जल्दी से सी के दे दियो, तो सोचन ना बहिनी कि है दुइ चार दिन के लगन है, तो लाओ हमहू कुछ दुइ चार पैसा कमाए ले, लेकिन ये बुढ़ंचा ना हमें कमाए ना दे हैं। अब इनसे बूढ़ा से 1000-500 मांग लिया तो निखरत नाहीं है, बिटिया टाइम चाहे निखर जाए बहिनी। और देखत हो कैसी एकर कच ना दे हैं। इनके खाए भरे ताई जीभ हरदम ला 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 करा करत है, हाँ, नहीं तो इनके जीभ में रोज कटावन परा रहत है। हाँ? काव कहियो है तू? हाँ, काव कहियो कि हमरे जीभी में है रोज कटावन परा रहत बाय? हाँ, तो सही तो कहा ना बूढ़ा। हाँ, जैसे लड़कोर पड़कोर मेहरारुअन का मन हरदम दौरा करत है चटर पटर मैया, वैसे तहार मन दौरत है, हाँ, नहीं तो रोज न ताई पकौड़ी, सकौड़ी, गोझिया, गुलगुला छान छान के दियो, तब ये खुश रहे। तो ये बताओ, तुहा हम केथू ताई लइके आए हैं ना? कौने ताई तू आए हो हमरे घरा? अरे हम कहित है कि नीक नीक बनाओ, तुहू खाओ, हमहू खाई, लेकिन नाही, नीक नीक बनावे में है तो तहार नानी मर जाती हैं। हाँ? ओहो नानी, तहार माई खाली दाल भात चुरक के सिखाए हैं, और तुहे कुछ नाई बनावे के सिखाइन है? चली आई हो दाल भात चुरावे के ताई, है नाहीं तो। अरे बहिनी, हम तो सोचे ना पतोहिया हमार आए, नीक नीक बनाए, और हम बैठ के खाब और बढ़िया 100 साल तक जियब। लेकिन बहिनी, एकरे यस बनाई से तो हमें लागत है कि हम 70-80 साल मइहाँ निपुर जाब। अरे बुढ़ंचा, तू आजे निपुर जातू तो हम 1 किलो लड्डू बांटित। काव कहू तू? आय, काव कहू है? अरे कुछ नाहीं अम्मा, हम ई कहित है कि संडे के दिन बनाए देबै, लड़कियन के छुट्टी रहे, ज्यादा काम वाम रहे ना, और वही दिन बनाए देबै, खाए लिहो। अरे कलुआ तो कहा था कि आज संडा है, यही मारे हम पढ़े न जाबै। हाँ? अरे हाँ अम्मा, आज संडे हुआ जानित है, लेकिन का करी, आज हमरे जीव का बहुत काम है, कथरी साफ करे के है, चदरा साफ करे के है, पहले जनते नाहीं रहन, तो यही मारे भिनौका उठ के भिया दिहन ना कथरिया उथरिया, जो जानत होइत ना तो आज ना भियाइत, तब बाद में साफ कर डालित, तुहें दल भरी आज खवा दीत बनाए के। इतना देर से हम तोहरे चिरौरी करित है ना, अगर हम अपने नैहरे में होइत ना तो हमार भौजाई रोज हमें बरहा बिंजन बनाए खवाए देतीन। अरे अम्मा, वो तीन चार जनी हईन, तो हाली हाल कुल काम निपटाए के और तुम्हें बनाए खवाए देत हईन, और हमार अकेल जीव है, हम नाई फुर्सत पाइत है कमावे से, तो का करी? अरे अम्मा, जब हम घर के ना करी तो घर के परा रह जाए, बहरे ना करी तो बहरे के परा रह जाए, तब हम का करी अम्मा? कौन मेर मौका निकाली कि तुम्हें नवा नवा आइटम रोज बनाए बनाए खवाई? अरे तू मारे जलन के नाई खवावती है बनाए के, सोचत है कि बुढ़िया कहिया नीक नीक बनाए खवाइबे तो बुढ़िया टन टन होई जाए और दिन तक जिए। हाँ? तैं आपन दाल भात चुराओ, अब अकेले खा। हम जाइत अपने नैहरे, अब पहुँचते देखियो भौजी हमार दलभरी बनइहैं, पूड़ी बनइहैं और मटर पनीर बनइहैं। का सोचत हो तू, हैं? तोहे बल पर हैं हम? लाओ दे हमार झोरा, हम जाइत अपने नैहरे, तैं यहीं अकेले रह और बनाओ खाओ, जौन मन कहे तवन। अरे अम्मा, काहे इतना बाती ताई रिसियान जाती है नैहरे? कहित है ना कि अगले संडे के बनाई दिया भाई। मनाओ अपन संडे मंडे, हाँ, नहीं तो हम जाइत अपने नैहरे, वहीं रहबे, हमार भौजी नीक नीक बनाए के देहैं, हम खाब। रहा दियो भतार काटो, तू ना दियो हमार झोरा हम्मे, हम जाइत है अपने ले लिया भाई। हाय रे मोरी मैया रे मैया, फुरै चली गईन बूढ़ा। अरे अम्मा, लौट आओ, हम बिहाने बनाए देबे दल भरिया। नहीं, नहीं, अब हम ना लौटब, तू रहा अकेले। जाइत हम अपने नैहरे, भौजी हमरे नीक नीक बनइहैं, हम खाब। अरे अम्मा, लौट आओ, लौट आओ अम्मा, हम अकेले कैसे रहबे, चली जाबो तो? कम से कम रहत हो तो दुआरे मुहारे बैठी रहत हो, वह बहुत सहारा बाय। अब पता चला, रहा अकेले। अब 2-4 महीना हम रहबे तब लौट के अइबे, आ लूटा कोनो अर्थी अकेले। अरे अम्मा, ना जाओ, हम बिहाने बनाई देबे दल भरियावा। नहीं, तू रहा फैलहरे मइहाँ अकेले। हम जाइत है अब्बे अपने नैहरे और जाबे जुड़ता बनवाए के हम खावे दल भरी। जा बूढ़ा जाओ, जो ना मनबो ना तो जाओ अपने नैहरे, हाँ नहीं तो। अरे बहिनी, दल भरी ताई अपने नैहरे कूद कूद भागी जाते हैं। जब बुढ़ापी जो आता ना कूद कूद अपने नैहरे भागत ही, तो ई बता दो जवान रही में तो कतना कूद कूद जात रही अपने नैहरे। हाँ? लियो बहिनी, नैहरे तो पहुँच गयन। अरे बहिनी, एकदम से कुल रहिए बदलि गवा। जौने ठैरा खड़ी हन, वही लंगे तो बड़ा झाड़ झुंगुल रहा बहिनी। अरे यही ठैरा हम सब है गाय भैंस चरावत रहन, और एकदम से जंगल वंगल सब साफ होइ गवा, सब काट कूट के बहाए दिहिन बहिनी। अरे ई कवन हुआ है? ई जानो मंगरुआ के माई हुआ है का? ई तो हियाँ आई के बसि गए। अरे का रे मंगरुआ के माई, गउँवा छोड़ के हियाँ आई के सड़किया पे यहाँ बस गई? अरे आई गई बुआ। अरे बुआ, चार पाँच ठो लड़कियाँ है, केहू सड़किया बनवा लिन, केहू वही लंगिया खेतवा में बनवा लिन, केहू कहूँ बनवा लिन बुआ, केहू कहूँ। जनता है कि आजकल केहू केहू से पटरी राखे नहीं चाहत है। अरे हाँ बहिनी, ई बतिया तो तू सही कहियो। नीक है बहिनी कि हमरे यक्के ठो बाय, हैं, ना झगड़ा करे ना बाटे बिखने कहिया। यही के मारा बहिनी हम ढेर के पैदा नाई किहन कि वही में दुई तीन जने होते, लड़ते भिड़ते, हमरो दिमाग खराब करते। वाह देखो, वाह हमरा भैया के घर देखान, वाह बहिनी भैंसिया बांधी बाय। अब्बे बहिनी हमरे भौजी हम्मे देखते खन ना एकदम से सब खुश होइ जइहैं। ए, कहाँ गई भौजी हमार, देखाए नाई परतीन। भौजी, अरे हे भौजी, चिंकिया के माई, अरे झिनकुआ के माई, अरे हे झिनकुआ के माई। अरे बहिनी, हमें देखते खन कहूँ लुकाए तो नाई गईन? हाँ? अरे बहिनी, हमरे भौजी के पतोहियो नाई देखात बाय। दुलहिनिया, अरे हे दुलहिनिया। यह देखो, फिर एक जनी आई गईन। अरे दुलहिनिया, कहाँ गईन तहार बूढ़ा उढ़ा? बूढ़ा उढ़ा नाई है हियाँ। रोज एक ना एक जनी पहुँची रहत हिन कटोरा लइका मांगे, हाँ नहीं तो। जब ले धान काटे पीटे रहा तब तक केउ नाई देखाई परी न कौ जनी। और जैसे काट पीट के दाई के घर में धई गए, तैसे एक ना एक जनी आवे लगिन कटोरा लइ लइ मांगे, हाँ नहीं तो। जाओ, जाओ बूढ़ा दूसर दुआरी देखो, कतना दिया एक एक ना जनी पहुँची रहत है कटोरा लइ लइ मांगे। अरे बहिनी, इतना मेन टेम से आए हन, तबो ई हमें भिखारी समझ लिहिस। अरे अब जाती हूँ नाई, का टुकुर टुकुर लखती है? जा, जा अब दूसर दुआरी देख। अरे दुलहिन, हम तहार रामनगर वाली बुआ हुई, चिन्हते नाई हम्मे? बियाह तोहरे आए रहन। अरे बहिनी, एक्के दाई आए रहन तो का चिन्हबा हम्मे? अरे बुआ, गलती होइ गई, चिन्ह नाई पाएन तुहैं। अरे आजकल का पतोह यही मेर होत हैं, नातो बात नाहीं चिन्हतिन। अरे कहाँ गए हमार भौजैया? आवे दो भौजाई के हमरे, तब उनका हम बताइत है। अरे दादा, इनका बिटिया पतुआ नातो बात ना चीन्है। अरे बुआ, तू एको दाईं देखे नाहीं रहन ना, यही मारे चीन्ह नाहीं पायन। अरे अतना सज संवर के ठन बन के आन है, तो तुहे नाहीं जाने चाही कि केहू नात बात हुआ है। अरे बहिनी, गए रहन बारात विदा करे, अतने सज संवर के गए रहन, वैसे हम चली आयन है। और देखो कैसे ये कहत हैं कि भिखमंगी हुए कौनो। जा, जा अपने बूढ़ा बुला लेके आओ। अरे मोरी मैया हो, जौन तड़ाका बुआ आहिन, ऊपर से बहिनी चीन्हियो नाहीं पायन, भड़क गईन। जाई बहिनी बूढ़ा बुला लेके आई, वही संभारे अपने नंदी का। अरे बहिनी, कहियो यही घरा में राज करत रहन हम सभै, हुकुम चलत रहा हमार सबके। और यो देखो, आज ये सभै केहू जनी चिन्हते नाहीं हमें सबका। अरे नई नई पतुआ आई गई, नई नई सिस्टम, ए नहीं तो नाते बात न चिन्हिहैं। और ई जौन हमार भौजैया है बहिनी, आज तक नाहीं सुधरी। जौन आदत पहिले रहा, वह आदतिया अबहियो है। नाती पूता वाली होइ गई ना, लेकिन वह हरकत बाय ओके मोटकी काए। जैसे पूरे गौवा में पहिलवा छुछुआत है, छुछू छुछू, वैसे अबहियो छुछुआत बाय। हाँ? तो बहिनी, कब्बो हम छठे छमाहे अउता है ना, तो ई भतार काटी हमें कब्बो घरे मिलत नाहीं बा कि हमार स्वागत करे मिलके। हो जब से सिपाही से भइले हवलदार हो, नथुनिए पर गोली मारे सैया हमार हो, नथुनिए पर गोली मारे। हाँ, जब से सिपाही से, हाँ, जब से सिपाही से भइले हवलदार हो, नथुनिए पर गोली मारे सैया हमार हो, नथुनिए पर गोली मारे। अरे हे अम्मा, अम्मा हो, जल्दी चलो घरे। अरे बहिनी, हमरे पतोहिया का होई गे मार, दौरी चली आवत है हाफत डाफत। अरे का भवा रे दुल्हनिया, काहे इतना दौरी है यू? अरे अम्मा, जल्दी चलो, घरा बुआ हईन। अरे मोरी मैया रे मैया, कहाँ से वह आइ के फाट परिन दादा? अरे हम नाहीं जानित अम्मा कि कहाँ से आइ के फाट परिन, लेकिन बुआ आहिन। अरे अम्मा, तो सज संवर के आहिन बन ठन के, कि हम जानी कोनो भिखमंगिन हुए। अरे अम्मा, यह कह दिहन, तब से ई भड़क गई, बरबर बरबर करे हईन। अरे कहाँ हईन, कहाँ बैठाए हयू? अरे अम्मा, वही दुआरवा पर यहाँ खड़ी हईन, हमसे कहिन जा अपने बुढ़िया के बुला लेके आओ। अरे बहिनी, अबहीं दसो दिन नाहीं बीता है, कुल करम कइके हमार गईन है, फिर आइ के फाट परिन। अरे अम्मा, हाली से चलाओ, बहुत जोर से रिसियान हईन, वही दुआरवा पर यहाँ खड़ी हईन। अरे मोरे माई रे माई, अच्छा तैं चल, हम आवत हन। अरे बहिनी, हमें तो समझ में नाहीं आवत है कि हम अब काव करी। अरे आज हम का दीदी के मुँह देख के उठन है कि जान पड़ता कि हमार पूरा दिन आज खराब चला जाए। अरे बहिनी, एक जनी आई गई, जब तक रहिहैं तबले मरिहैं, नरक कइ देहैं जीव का। चली बहिनी, कौनो न कौनो दिमाग तो लगोहिन का परे, नाहीं तो अबकी फिर परेशान होई जाब। अरे दुल्हनिया, कहाँ गए भौजी हमार? अबहीं आइन नाहीं? अरे अम्मा हईन बुआ, आओ। अरे मोरी मैया हो, अरे राम हो, अरे बप्पा हो। अरे मोरे माई रे माई, का होई गा हमरे भौजी का यहाँ? का भा रे भौजी, तोहे का? अरे दीदी, आई गयू, कब आयू दीदी? भौजी, थोड़े देर भवा है, अब्बे हम अउते हयन। पहले ई बताओ तो कि तहिका भवा का है, कहरत काहे हयू? अरे हमार दीदी, हम तुमसे काव कही, आज 10 दिन से हमरे इतना बुखार चढ़त बाय कि हम उठ नाहीं पाएन है खटिया पर से, 10 दिन से यही परी हयन हम। हाँ? अरे भौजी, तो दवाई ववाई नाहीं लिहू, चार पाँच ठो सुई लगवाए ले आवतू, अबले ठिकाए जातिउ। अरे हमार दीदी, कुल करमवा कइ डारेन, लेकिन हमें कौनो से आराम नाहीं होत बाय। अरे दीदी, नीक भा जौन तू चली आयु, कलिया तोरे भैया से कहत रहन कि जाओ दीदी कहाँ लियाए लाओ। अरे आज पठवैया रहन दीदी, तुहे लावत ताई, लेकिन तू नीक किहु जौन अपने चली आयु। अरे दुलहिन, पनिया वनिया दिहु अपने बुआ का कि नाही? अरे अम्मा, अबहीं नाई दिहन। अरे दुलहिनिया, बुआ तहार पुरान जमाना के हुए, वो चाय कॉफी नाई पीतिन है। तो एक काम करो रे, जाओ वहीं नून धरा है, एक चम्मच नून ले लियो और पनिया में डाल के खौला के दे दियो अपने बुआ का, यहाँ पी लिहैं। हाँ? अरे मोर माई रे माई, इतना दिन बाद हम आयन है, तो ई नाई कि बढ़िया स्पेशल मलाई मार के दूध है, मैं यहाँ चाय बनवाए दिए। और कहत ही बुआ तहार पुराने जमाना के हुए। अरे बहिनी, इतना पुराने जमाना के हम ना हुए कि चाय कॉफी नाई पीत बाय। अच्छा हे दुलहिन, जब नोना पनिया खौलावे जाते है तो तनिका सईगरे खौलायो, एक भदेला लाई के अपने बुढ़िया के यहाँ पियाए दिहो, जने से एकर बोखरवा हाली से ठिकाए जाए। अरे दीदी, हमार तो वैसे जीव नाई नीक बाय, कुछ खाए पिए नाई मन कहत है, हम ना पीबे पानी वानी। अच्छा, तो तोहरे घरे हम आए हैं नून पानी पिए के ताई आए? ई तो नाई कहती हो पतोहिया से कि जाओ, मलाई मार के स्पेशल चाय बढ़िया बनाए के लाए आओ और या कटोरा नमकीन। अच्छा हो दीदी, रिसियाओ ना, जा रे दुलहिनिया, बढ़िया मलाई मार के एक कप चाय बनाए लाओ और एक पैकेट नमकीन ला अपने बुआ के ताई 5 रुपया वाला। हाँ? तो जाए अम्मा बनाई? काहे रे दुलहिनिया, साइत वाइत बिचरवाए लेबो, तब जाबो बनावे। अरे नाई बुआ, जाइत है, जाइत है। अरे बहिनी, जैसे ससुइया रही, वैसे पतोहिया बाय। अच्छा भौजी, तहार तबियत नाई ठीक बा, ओलर के आराम कइ लियो, दवाइया ववाइया खाए हो कि नाई? अरे दीदी, दवाइया ववाइया खाए बाटे, लेकिन हम तुसे काउ कही, हमरा उलझन परी बाय। केथू का उलझन भौजी? अरे दीदी, जानते है कि आज हम 10 दिन से बीमार हन और दुल्हनिया अबहीं नई नबेली है, घर से बहरे निकरते नाई बाय। यही जाने रहो दीदी कि आज 10 दिन के गोबर बटोरे हन, धरे हन, पाथे बिना परा बाय, हाँ, नहीं तो गन्हात है। बहुत नीक किहू दीदी, जवन तू चली आयु। अब जाओ दीदी, गोबरा पाथ डारो। हाँ? अरे मोरे माई रे माई, कहा भौजी, हमरा ताई गोबरा बटोर के धरे रहू का? अरे नाही दीदी, तू तो देखता है कि अबहीं हमार तबियत ठीक नाई बाय और कोनो भरोसो नाई है कि कबले ठीक होए। अरे दीदी, जब मौका बहिया आई गई हो तो कम से कम अपने भौजी का तना तो मदद कर दियो। अरे भवानी परा जाए बहिनी, वह वाला निहाद है कि जहाँ गई राधा रानी तहाँ पड़े पाथर पानी। अरे बहिनी, पतोहिया से अपने झगड़ा कई के नैहरे भाग के आयन, सोचे ना कि भौजी हमरे नीक नीक बनवइहैं और नीक नीक खाब हम बढ़िया, दलभरी खाबे, पूड़ी खाबे, हलवा खाबे, गोझिया खाबे, गुलगुला खाबे। ये तो बहिनी हमसे गोबर पथवावत हईन। अरे बहिनी, वह कम नाही, 10 दिन के गोबर बटोर के धरे हईन हमरे ताई। अरे दीदी, तू सबे पुरान गोबर पथवैया हुआ, उतना गोबर कतना देर लागे तुहे सबका पाथत, मिनटे में यहाँ पाथ हुआ बो। अरे दीदी, हमार तबियतिया ठीक होत तो हम तुसे कहबे न करे पाथे ताई, लेकिन का करी, जब तू ना पथवाओ तो वैसे परा रहे। अच्छा ठीक है भौजी, तू परेशान ना हुआ, दवाई ववाई खाए हो, आराम करो ओलर का, हम जाई तो पाथ डरबे गोबरा। जानो गइन तो बहिनी, अरे बहिनी, ऐसे महीना महीना तीन फेरी लगावत हैं ये नैहरे का। पतोह से अपने झगड़ा कइले हैं, तइका आइजे टिनुक का नैहरे बैठी हैं और हमरे सबके जीव का सांसत कइले हैं। जौन बुढ़ाई बेरा ये दौड़ दौड़ के नैहर आवत हैं, इनका अब की तो हम छोड़ाइन देबे नैहर बहिनी, बहुत कचुआइन हमें सबका। तो भैया बहिनी लोग, ये वीडियो आप सबका कैसा लगा कमेंट में जरूर बतायो। ये वीडियो का देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। और ये वीडियो आधा है भैया, एका अगला भाग देखे खातिर इस चैनल पर यहाँ जरूर बना रहो। और अगले भाग में यहाँ देखो भैया बुआ के साथे काव काव होत बाय।